अरे ललकी, ए ललकी, दखिनहिया, ए दखिनहिया, चलबू नाहीं घसिया काटइ? सझवा के 4 बजि गा, कब चलबू? आवा जल्दी, हम जात हई, चले को तो आओ। आवत हई जिज्जी, आवत हई, रुकी रही, जायु ना। सथवन चली जिज्जी, संझा होई, अब हमहू आवत हई। अब आइबू भला जल्दी से? का बताई बहिनी, पानी वानी बरसतइ नाई रहा। आ काल्हि पानी बरसा है, खेत तनी हरियाई गबाय, आ धनवो हरियाई गबाय, आ का नाव है, घसियो हरियाई गबाय। सोचन जाई घास वास काट लाई, आज तिनका मौसमवा ठंड बारुए, डेली एतना छिर्री बरसत रहा कि हिम्मत ही नाई परे खेतवा में जाए का। अब जाई थी काट लाई, तनी चउवा मन का होई जाई, जवन कहा है जब हरेरवा दई दे चउवा मन का ना, तो तिनका दुधवा बढ़ाई दियत है। अब नाई मरवाइए दुधवा दियत है ऐसे। हाँ, जाई काट लाई, तब वही लागे आप सबसे बात करब बाद में। अच्छा जीजी, रुक जा, हंसियावा ले आई, तब चलित बाटे। तिनका चली गेरन दखिनहिया के घर, थोड़े काम रहा। रुक जा, चला जा जीजी। अरे बहिनी, 4 बजे आए ने, अगुआरी थी, 4:30 बजि गा, अब तू हंसिया लेबू तो 5 बजि जाई। रहइ देउ, हाँ, नहीं तो हम जाइबे अकेले, तोरन का इंतजार ना कर पाइबे हम। अब एक जनी दखिनाहा नाई निकरी हैं। ए जीजी, दखिनाहा आवत यही ना, हंसियावा झउआ लइके। अब भाई अपने घर से, हम जाए अपने घर से, हमहू लइ लिया हंसियावा झउआ, तब लइके वही लागे आवत है। आ चला रहिए, मिलत है, ठीक है? चलो ठीक बाटे, हम जात है, तू आवो। जाई बहिनी, काट लाई है, जानत है बहिनी, पंचमिया नच्चर आई गए। अब वहू कुल तर तैयारी करे के परी। का नाम है, अब गोझिया गुलगुला बनाओ, कुल सगरा तैयारी करो। पंचमी दिने नाग बाबा का कनलगो चढ़ाओ जाए परी, कुल जल्दी जल्दी तैयारी कइ ली। कई दिन बचा है, 3-4 दिन, तब वही लागे। अब बहिनी बहिनो बिटिया बोलावे के परी है कि नाई? तब जाई घसिया काट लाई, आ जब बिहान घर दुआर साफ सफाई कइ लेबे, आ संझा गोझिया जब बना के धइ लेबे बिहान। अब आज जाई ती घास काट लाई, आज नाई हिम्मत बा, बिहान करब कुल। चली बहिनी काट लाई ना, तोरे सब बनाई बनाई कि नाई? अरे ललका दखिनहा आयु कि नाई? अरे बड़की जीजी, का ना पिछवे तो हई, केहू खेते में घसिया से देखे हऊ कि नाई, वैसे लइके चलत हऊ। केहू खेते में देखे रहत और बढ़िया रहत है, हेरे के नाई रहत, फट से पहुँचो कटही लागो। देखे हई रे ललकी, देखे हई, चल। कोड़राहे काका खेतवा में बड़ी हरियर हरियर घास बा, बड़ी हरियर हरियर घास बा। भाई मिनटौ घरी में बझवा भरी, मिनटौ घरी में। हरे ललका जीजी, जानत नाई हू, हम चमकीला खेतवा में देखे रहन, वनहू खेतवा में बड़ी घास है। आज चलो कोड़राहे खेतवा में काट लावा जाए, बिहान चमकीला खेतवा में काट लिया जाई। बहुत घास होई गई है। अब ये पनिया बरसा है ना, बहुत हरियाई जक्काई खेतवा में, गहुआ में, अरे धनवा में का ना है वो घसिया। हो ससुरु लगी है जमुनिया तर बजारा, बजरिया तोके जाए के परी। हो ससुरु हरवा बिकाला लड़िया दारा की हरवा तोहके ए जेठऊ लगी है जमुनिया तर बजारा, बजरिया तोहके जाए के परी। हो जेठऊ झुमका बिकाला लड़िया दार की झुमका तोहके लावे के परी। हो जेठऊ झुम लावे के पड़ी। हे देवरू लगी है जमुनिया तर बाजार, बजरिया तोके जाए के पड़ी। हे देवरू कंगन बिकाला चमकदार की कंगना तोहके लावे के पड़ी। हे देवरू कंगन बिकाला चमकदार की कंगना तोहके लावे के पड़ी। हे देखना, आज हम ई दुई बोझ घास काटब और एक झउआ, एक झउआ ले आई, दुई बोझ ले आई, तब बिहान खातिर छुट्टी पाए रहा। बिहान कुल गोझिया उझिया बना के धई लेबा, पंचमी आवत बाटे, जानियो कि नाय? अरे मोरी जिज्जी, हम त भुलाई गए रहन कि पंचमी आए आवत है दादा। बड़ी नहीं चिंता बैठी रहन, हमें तो तिनका ख्याल ही नाई रहा कि पंचमी आए आई गए। अरे क्यों नाई देखेन और क्यों बतईबा नाई किहिस जिज्जी, तब तो हमहू व्यवस्था करे के परी ना भाई। अब बहिन बिटिया तो बलावे के परी कि नाई बलावे के परी? जौन हमरे नंदी नंदा हैं सब आई हैं, अब अपन पंचमी पंचमी खाए तब जइहें, तब जीजी सही कहियो बताई दियो हो। लेकिन जीजी, तोहरे सब अपने नंदी नंदा के भले बलाई लियो, हम तब ना बलाइबा बहिनी। हाँ, का ना सब भतरा काटो आवत ही, बैठ के खइहैं, और दुनिया भर काम करो, ओकरे बाद पंचायत छेड़ के जइहैं, बूढ़ा चढ़ाई दिहैं, और बूढ़ा बाद में हमसे खूब लड़िहैं, खूब लड़िहैं। हम तो केहू से ना कहबै, चाहे केहू आवे और चाहे ना जा आवे, अपने बनाई के हम खाई लियब, बूढ़ा के दई दियब, बस। हाँ, और चली जाब अपने नैहरे, आग लगे जे नंदी और नंदा। है जाओ दखिनहा, तुम्हरे ननद होइहैं बेकार, हमरे ननद तो दादा एकदम बहिन खतन मानत ही हमें। जब ये आई हैं, कुछ खाए पिए वाला लइके आई हैं, भौजी भौजी करे रही हैं, एक जबान कह दी बहिनी ये काम कर लियो तो फट से करिहैं। और बल्कि अगर हमार तबियत लाग जात है तब अपने बनाए खवाई दियत ही। हमार ननद बहुत नीक ही बहिनी, हम तो अपने ननद का बुलाइबे, एक ठो सड़ियो दिया भाई, तू बुलाओ चाहे ना बुलाओ बहिनी, तहार ननद नाई नीक ही तो जाई जियरा जे जारे रही, ऐसे दिला टूटबई करी। अरे जीजी, तहार तो का कुल जगहिया चानिए चानी बाटे। हमरे दूनो मिलिक ननद नाई नीक, लेकिन हम का बताई, अपने बुढ़िया के डर के मारा बोलावे परी। अगर ना बोलइबे ना त बुढ़िया हमार रोज डाली, रोज डाली। इससे अच्छा बोलाई लियाई हुई, एक जून का खनवे तो खइहें और काव खइहें। एक ठो साड़ी लइके चली जइहें। आ जानत हौ जीजी, इतना भूजती हैं, जब अइहैं तो 200-400 का साड़ी ना पहिनिहैं। कहिहैं भौजी हमें 2000 का साड़ी दियो, और जब ना खरीद पाइब तो वह हमरे मइकी लइके चली जइहें। हमके छोड़ी जानी जायो राजा तू विदेशवा, हमके छोड़ी जानी जायो राजा तू विदेशवा। हे बहिनी, फसर फसर उखरत बाय घसिया हो, ई त बड़ा बदमाश बाय, एमा पनिया ज्यादा भरी गया रहा का? तोरे लगा रे ललकी, ए दखिनैया, तोरे लगा उखरत है कि नाय? उखरत है जीजी, उखरत है। का करबू जीजी, अब आ है काटे त तनी एक आध बोझ काट लिया जाए। अब बिहान सुबेरा में आवा जाए बिना नहाए धोए, हाँ? बिहान सुबेरा में आवा जाए, काट के ले जा दी, तब नहाए धोए तब चाय पानी पिया जाई। हाँ, तो तनी जल्दी जल्दी काटो, दियर बहुत हुआ था, तोरा सब पाँच घर ही बजाई दिहू, और तो 5:30 बजी गए, आधा घंटा टाइम बा, हाली हाली काट लिया, भाग चला जाए। जानती हऊ, का ना बरसात महीना सांप गोजर बिच्छू कुछ बड़ा डर रहत है, साझे कहिया खेते बारी में नाई रुके लायक रहत। हाँ जीजी, सही कहा थी। कहिया कोमली क अम्मा गई रही धनवा में घास काटे, आ धनवा में लपेटे बैठा रहा सपवा, अब फंडवा मारिस कच्चे से उंगरिया पर, अब लइके भागी ना, वही हॉस्पिटल में भर्ती हैं। चला जीजी, हरेली सही काट ले, जी तो नाई कहा थी खेते बारी आवे, लेकिन अब जौन कहा चौवा चांगर राख लियो, तो एक ठो मजबूरी रहत है। झुलनिया गढ़ाई दा हो बालम मोरे झुलनिया। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया रे, अरे मोरी मैया, अरे मोरी मैया रे। का भा बड़की जीजी, का अरे मोरी मैया, अरे मोरी मैया करे हो, का भा? अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, अरे मोरी मैया भाग, अरे मोरी मैया भाग रे भाग। अरे ललका जीजी, अरे ललका जीजी भागो, भागो ललका जीजी, हो देखो, अरे बाप रे ठेठरवा बैठा है। अरे मैया रे, ये बड़की जीजी उठाओ, ये वहीं बैठी हुआ बस घूम पर तो डस ले आई। अरे जीजी भागो, अरे ललका जीजी, भाई का हंसिया उसिया हुई आग लागे घास पाती। अरे बड़की जीजी भागो तो है, डसिस अब डसिस। अरे ललकी दखिनैया, हमें डौराए बारे था बाबा। अरे ललकी दखिनैया बचाई लियो। अरे देख हमारे पीछे पीछे भागत है। अरे भाग रे मुड़ जा रही मासी। उधर ही मुड़ जा, उधर ही। अरे दखिनैया भतार काटी कहाँ चली गई? अरे राम हो राम, अब जाके तिनका जीव में जीव आवा।